दीदी जी, कैमरे को ना बिल्कुल सीधा पकड़ना, मोबाइल को बिल्कुल सीधा। हाँ, हाँ, ते शुरू तो कर नाचब गाउब। जब ते सीध सीध नचबे तो नी सीधे सीध वीडियो आए। दीदी जी, डांस में कौन सीध रह सकता है, उसमें तो टेढ़ा मेढ़ा होना पड़ता है ना। बट आप कैमरे को सीधा रखना, मोबाइल को। हाँ, हाँ, शुरू तो तै करबे। आज की रात निगाहों से मजा लेने दे, मजा लेने दे, मजा लेने दे। दीदी जी, वैसे कैसा आ रहा है? बहुत बढ़िया, बहुत सुंदर आवत है। ओके दीदी जी, बट पीछे से देखो, वो मैंने देखा ही ननद जी आ रही हैं। अरे तू करा, उनका आवे द्या, उनसे का मतलब? बट दीदी जी, वो ना बहुत अजीब सा मुंह बना रहे हैं, उनका मुंह देख के ना मुझे डर सा लग रहा है। बनावे दे ओका मुंह, ओके मुंह से का बा, ओके जलम से मुंह है ऐसन बा। अरे नहीं दीदी जी, वो मम्मी जी से शिकायत कर देंगी ना फिर, तो फिर हमारा सारे काम चौपट हो जाएगा। मम्मी जी कुछ ना बोलिहैं, मम्मी जी खुदे न एके सपोर्ट करत ही, उन्हीं से तो पूछ के काम शुरू कीन गया हम तो हूँ। दीदी जी ना, ये बहुत डेंजरस लेडी है, ये कुछ भी जाके करवा सकती है उस मोटी से। तो है, करा, करा, और करा डांस, नाच गाना करा, नंगी होई के देखावा दुनिया समाज का। रुकी काहे गऊ हमका देख के, मुंह बनावत यहाँ दोनों जनी। कल्ली बिट्टी, कैसे गलतफहमी पाल गऊ कि तोका देख के हम डेराए के काम बंद कर देते। हम एका डेरावे नहीं करी। जा, जौने प्रधानमंत्री का बुला के लेके आवे क हो, ले आवा। एक्चुअली दीदी जी, डर के मारे नहीं, हम शर्म के मारे आपको देख करके बंद कर दिए। हाँ, हमार बड़ी शर्म ये है, उनके सबके शर्म ही ना आए बाय। जे दुनिया जहान देखे, जब वीडियो ना बनैबू, अब वो हमार डरबू, फेसबुक, यूट्यूब और इंस्टाग्राम, ट्विटर पर, तब कोई ना देखे। हम बड़की, हमहिन से लजान बैठी है। अरे तो दीदी जी क्या करें, आप सामने खड़ी है तो नाच भी नहीं पा रही हूँ ना। नचवाउब तुहका दोनों जने का, तू चिंता ना करा। हमहू अगर तोहार नाच न बंद कराएं तो हमरो नाव कल्ली ना। जाइत है, बुलाए के लेबे अम्मा का। मन के तू प्रीतम बाण्या, तू ही हमार राजा धन बाण्या। मन के तू प्रियतम बाण्या, तू ही हमार राजा धन बाण्या। ये हियाँ शुरू भए हैं। काहे का ना घर बर्बाद होए, जौने घर के बड़ा बूढ़ा यह मेर गाए रहा है, मन के तू प्रीतम बाण्या, वह घर के पतोह बिटिया कस करिहैं। खैर बिटिया तो इनका इज्जतदारी रही, हम कब्बो ई सब नाच गाना में नाई विश्वास राखेन, हम तो आराम से रहेन। लेकिन इनका अब जौन पंख खुला है ना माई के हमरे, पतोहन का छूट दे रखी है, अब बताइत है इनका हम। तू हियाँ बैठी गावा बजावा, और हुआँ तोहार पतोह नाचे कूदे। घर में कौनो काम बूत तो बाय नाय। का होइगा बिट्टी, काहे इतनी रिसियान यहाँ? के नाचत गावत बा? तोहार पतोह है, वह ललका गिर गिर परत यहाँ, ऐंठ ऐंठ देत यहाँ देह, अब वह खड़ी होई के वीडियो बनावत यहाँ छिपकलिया उ। अरे तो ठीक है ना, वीडियो बनइहैं, डरिहैं, वह मीडिया पर कह पर डाई जात है, हुआँ से रुपया आए सोशल पर। हाँ, नहीं तो तू नहका रिसियान रहा तू, चार पैसा घर के अर्निंगे बढ़े, कमइये बढ़े, समझू? रुपया नहीं, घंटा आए, यह मेर नाचे आवत है, जे बहुत निक्के नाचत हवे। नाचे में तो दोनों खराबी नाय नचती, छिपकलियो नीक नाचत है और गोरकियो नीक नाचत है। हम कही थी तू का सिर्फ रुपये देखात ही, इज्जत नाय देखात है। दुनिया समाज काव कहे तू का, थूके नात रिश्तेदार। हियाँ तालुक तो हमार मर्द देख ले तो हमका छोड़िन दे। ई केस बात करती है, आजकल दुनिया नाचत गावत वीडियो बनावत है, रुपया कमात है, क्या है फालतू की बात करती है? हम फालतू के बात नाय करत ही, यह सत्य है। पता है तुमका, वीडियो बनावत जात ही जे, वहाँ दुनिया भर का मर्द देखत है, अब वहीं से उल्टी सीधी बात करत है, फिर बदनामी हुअत है, इज्जत चली जात है। अरे का वीडियो नाम घुसियई है दुनिया भर के मर्द, बहुत करिए लिखिए पढ़िए, लिखे पढ़ाई जा, चार पैसा के बढ़े। अम्मा, यह तोहार बकलोली हमें बिल्कुल नाई पसंद है, समझियो? तोहरे कुछ समझ में काहे के नाई आवत है? मने वहीं से नंबर वंबर दे दिए थे, मेहररुए बातचीत करे लागत, फिर वहीं से भाग जात है, वहीं से नाक कटात है, वहीं से बेइज्जती हुआ था, जान नाई पउतू तू। ऐसे यह मीडिया पे आए के बाद ऐसे होत है सब। आय, ई का कहती है तू छिपकली? ऐस होए तो हम बिल्कुल अपने पतोहन का न करे देबे काम, है नहीं तो। ना करे देबू मतलब? तुहू ना करियो और रोक लगावा अब्बे तुरंत। ई बतिया सही तो होए, मने हमरे बात के तनिको भरोसा ही नाई बाय तुका। कैसे जाने कि मेहररुए भाग जात ही जेह पा काम करत ही? हम कैसे जाने? न्यूज में नाई आवत है, समाचार नाई देखित, पेपर पढ़ी थी, ओमा दुनिया भर का लिखा रहत है कि फेसबुक पे वीडियो बनाते बनाते भाग गई औरत, यूट्यूब पे वीडियो बनाते बनाते भाग गई औरत। आय मोरी दैया, यह बात यह है। चली रोकी हम भाई, अपने बेटवन के घर ही ना उजाड़ सकी चार पैसा के लिए। हमार बेटवा चार पैसा कम कमइहैं, उ ठीक है, उ हम्मे मंजूर है, लेकिन पतोहन के भागब नाई मंजूर है। वैसे हमार पतोहिए ज्यादा ज्यादा सुंदर सुंदर यहाँ बेटौने नाई नीक हाँ। चल बिटिया, हम रोक लगइबे अब्बे जुरते। मुला एक बात बताई, हमहू तो आपन आइडिया बनाए लेहे ही। अब का हो, अब्बे कह देइहैं तू काहे बनावत यहाँ? तू आपन आईडी बनाइ लू, तोहरे लाज शरम नाय लाग? कै मनई देखे, कै रुपया कमानियो? नहीं तो दू तीन ठो वीडियो ने बनाएन है, एक ठौरे में दुई मनई देखे हैं, एक ठौरे में चार मनई देखे हैं। लाइक आए भाई, एक लाइक है कुली जौन हम अपने किहे ही, और हमका नाय लागत कि कोई हमहू का लाइक किहे है। हाँ, तो तू का के लाइक करे ढोले सिया है? कौनो बात नाई ना। अबहीं कुशल मंगल है, कुछ बिगड़ा नाई बा। आपन आईडी डिलीट कइ डारा। अरे, ई का कहत है, बड़ी मुश्किल से गए रहे बाजार में, हुआँ कंप्यूटर वाले से आपन पेज बनवाए के चैनल आएन है और रुपयो दिहन है 200। अब ऐसे कैसे डिलीट कइ दी बहिनी, 200 कमाए तो लेई। ये तो तब तक पूरे दुनिया में, जहान में बेइज्जती होइ जाए, एका जाने रहू। चला पहिले हम पतोहन से बात करी, ओकरे बाद देखा जाए कैसे डिलीट होत है। दीदी जी, वो देखो, सासू अम्मा को लेके आ रही हैं छिपकली दीदी। मुझे तो बहुत डर लग रहा है कहीं, अब जैसे ही चैनल थोड़ा सा ग्रो होने लगा था, बढ़ने लगा था, लोग देखने लगे थे, अब डिलीट न करना पड़ जाए, कुछ तो गड़बड़ लग रही है। एक घर के ना जासूस आए, जासूस मंत्री आए, जाए के प्रधानमंत्री का लइके आए हुए। हमें पता रहा गा जात है प्रधानमंत्री का लावे। I mean, प्रधानमंत्री कैसे आ जाएंगे अभी, इसीलिए सासू अम्मा आ रही हैं क्या? चलो उनके चाय पानी का इंतजाम करें प्रधानमंत्री जी के। अरे त केतरी पागल है, तरो नाई समझते, ये घर के प्रधानमंत्री तोहर सास ही सास मटका। दीदी जी, आप संभालना ना मैटर को, मैं बहुत डर गई हूँ। पूछा अपने पतोहन से, कौने मेरी उलरी उलरी नाचत यहाँ, पीठ पेट देखावत यहाँ, मने दुनिया जहान में बेइज्जती न होए। हे दुलहिन, एक बात बतावत जा, ई गनवा बजनवा सब मर्दवे जो देखत हैं, वह आपन फोन नंबरो दियत हैं, फिर मेहररुए उनसे बातचीत करे लागत ही, फिर भाग जात ही उन्हीं के साथे। तो बहिनी हो, यस वीडियो बनाए कौनो फायदा नाई ना, चार पैसा कमाए हमरे घर में ठीक है, हम अपन गृहस्थी ना उजाड़ पइबे। वैसे अम्मा, ई बात तुमसे कही सीखे, तुहे तो एकरे पहले ना पता रहा। हाँ, मैं ये पूछना चाहती हूँ कि जितने लोग सोशल मीडिया पे काम कर रही हैं, सब भाग ही जाती हैं, ये बात किसने कह दी आपसे? हाँ, थोड़ा सोसाइटी में लोग तरह तरह की बातें बनाते हैं, लेकिन इतनी भी बातें नहीं बनाते। जब आप सक्सेस हो जाते हो तो कोई बात नहीं बनाता है। और कौन सा हम गलत काम कर रहे हैं? अपना डांस करके वीडियो ही तो डाल रहे हैं। हे दुलहिन, अब तुसे का बताई, के बताई सी? हे अम्मा, हमार नाव ना लिहो कि तू मिठुई बनी रहा, हम तीत हो जाई। तो का कहबे रे? पहला समाचार में देखे। अच्छा ठीक है। हे दुलहिन, केहू हमसे कहिस ना, रामो राम सत्तो सत्य। हम ना समाचार में देखे नहीं। वो तो हमें पता है कि के तोहरे लगे तक खबर ई समाचार वाली लेके आए, मने टीवी के चैनल के लगाई थी, जौने पई खबर आवत रही, ओके कौनो बात ही ना ना। मम्मी जी, अब क्या करें, हमारा चैनल भी ग्रो होने लगा है, बस बहुत जल्दी मोनेटाइजेशन के करीब है, पैसे आने लग जाएंगे। अब दुलहिन, हम का बात कही, हमरे कुछ समझ में नाई आवत है, लेकिन अगर एको जनी भाग जाबू तो हमरे बेटवन के घर उजड़ जाए। अम्मा, तुमसे ई सब के कहत रहत, हमरे ना समझ में आवत है, हम सब तुका भागे वाली लागत ही। क्या करें मम्मी जी, अब बताओ। कुछ ना करा, वो डिलीट का हुआ था, कोई डिलीट कर दा ना, नाचा गावा, चार पैसा ना आए ना सही। मम्मी जी, अब डिलीट करना तो संभव नहीं है, बहुत ज्यादा लोग देख चुके हैं, एक पहचान बन गया है। नहीं नहीं मोर बच्चा, डिलीट कर दा, ऐसी पहचान में लागे आग जे घर उजाड़ दे। अच्छा तुम अम्मा जी एक काम करा, तू पहले आपन आईडी डिलीट कर दा, फिर हमरे सब कइ देब। आय, ना, ना, हम तो ना डिलीट कर पाइबे। कल्लीवा, बताओ का कही? कहि दा, हाँ, हम डिलीट कइ देबे। कहि दा, तुमका कौन जरूरी है, दुइ मनई देखे हैं बेटा। नाही कल्ली, हम आपन आईडी ना डिलीट कर सकित, हमका तो बहुत मजा आवत है ओपा काम करे में। जो तू ना डिलीट कर सकतू, तो ओनहु सब ना करिए। हाँ, तो ना करें, चार पैसा आइबे। रहे दे दुलहिन, तू सभे ना डिलीट करे, ना हमहिन करबे। जवन करम किस्मत मा लिखा होए, उ होए। ठीक कहत ही ना भैया, अब जेका भागे के होए ते भागे, जेका ना भागे के होए ते ना भागे। जेका भागे के होत है उ घर में बैठी बैठी भाग जात, जेका ना भागे के होत है उ सरेआम समाज में चल के ना भागत। आप सब बताइए, बात सही है कि ना? आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करिए। और एक बात आप लोगों से कहना चाहती हूँ कि सोशल मीडिया पे काम करने वाली हर औरत भाग ही नहीं जा रही है, गंदी ही नहीं मानसिकता की होती है। बहुत अच्छी अच्छी औरतें भी हैं और अच्छा खासा कमाती भी हैं, अच्छा खासा कंटेंट भी देती हैं, समाज के लिए एक आदर्श प्रस्तुत करती हैं। सब एक जैसी नहीं होती हैं। और एक बात भैया लोग, आप सबसे कहबे कि सब गंदगी नाहीं फैलाए हैं सोशल मीडिया पर। कुछ बहुत बड़ी मोटिवेशनल स्पीकर होती, उनके सुन सुन के लोगन के जिंदगी बदल जात है। तो आप सब यह बात का बुरा ना मनिहैं हमार, लेकिन जरूरी नाहीं ना कि वह गली जाए वाला हर व्यक्ति गलत हुए। कुछ मनई बहुत अच्छा होत हैं, कुछ मनई केतनो अच्छे में रह के चुंगुलहा होत हैं, जैसे हमरे कल्ली बिटिया हैं, केहू का आगे बढ़त देखत ही तो चुंगली के आवत है। बात सही है कि ना? लाइक, कमेंट और शेयर करिए हमारे वीडियो जम के। अच्छा भैया लोग, ई ना सोचा कि हम अपने वीडियो बनावे के मारे अपने पतोहन का नाई रोकेन। अब रोकी देई, मान ला रोकिन देई, तो इन्हन के चैनल इतना आगे चला गया है, फिर पीछे ना हो जावे हम सब। जाए दा, जेका भागे के होत ते भागत, सब नाय भागत। आप सब सही में वीडियो को लाइक, कमेंट और शेयर कर देइहैं।